साथिया नहीं जाना कि जी ना लगे। हर हर गंगा पार्वती, दाढ़ी बनि गए, मोछ बची। हौ भैया, कोई चेला? जाओ, पवित्रम, पवित्रम, पवित्रम। महाराज, प्रणाम। प्रणाम, प्रणाम। खुश रहो, खुश रहो। महाराज, आसन लियो। हाँ? अरे, आसन ले ले, आसन ग्रहण करें। रुको महाराज, कुछ डार देई तब। नहीं, नहीं, डारो ना, डारो ना, डारो ना, ऐसे ठीक। डार नहीं, मतलब बता रहे हैं कि ये कुछ आसन लगाएंगे तभी तो हम लोग बैठेंगे। हाँ, हाँ। कुछ डार देई तब बैठो महाराज। अरे चेला, डार न जो, आसन लगाए दियो, आसन लगावा जात है। अच्छा, आसन लगावा जात है। हाँ। अब बैठो महाराज। अरे ऐठे नहीं चेला, बैठो। बैठो महाराज, बैठो। आओ छोटे बाबा, इधर बैठो। हाँ, हाँ, बैठो। महाराज, आप हमरे दरबार में आयो है। हाँ। और जौन कुछ होइ पाई हमसे, हाँ। और हम आपके सेवा सासत करबे। हाँ। ई सेवा सासत का हुआ चेला? अब महाराज, आप समझ नाहीं पायो, हमरे यहाँ मतलब सेवा सत्कार कहा है हम। अच्छा, अच्छा। हाँ, भाषा खा तनी के इधर उधर है बस, हाँ, और कोनो अब बात। जैसे हम 12 महीना अयोध्या धाम में रहित है। हाँ महाराज। तो जगह जगह के भाषा कम समझ में आवत है। तो जब से आप हमें दिहो, तब से आज पहली बार आयो है। का दिहन रहा बच्चा, हम तो आपका नाई दिहन है। मंत्र नाई दिहो रहा। अच्छा, हाँ, महाराज। गुरु मंत्र, हाँ, गुरु महाराज। मंत्र ग्रहण करावा रहा। हाँ। हाँ, हाँ, हाँ। और जब से हम आपके प्याला बनन। अरे प्याला नहीं बच्चा, चेला, चेला। हाँ, वह महाराज, जब से चेला बनन तब से आज दर्शन दिहो है। हाँ, हाँ। तई महाराज जी, तई लघु शंका। ठीक है छोटे बाबा, जाओ समाधान कराओ। तो महाराज, आपका वेद शास्त्र के बारे में तो जानकारी होबे करी। हाँ, हाँ, ईश्वर की कृपा से हमें कुल जानकारी है। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण में के आप कोई भी श्लोक या कोई भी चौपाई कहीं से पूछ लियो, चाहे शिव पुराण, विष्णु पुराण, गरुड़ पुराण, कौनो पुराण का आप बात पूछ लियो तो लगभग हमें याद है। नहीं, नहीं महाराज, आप हो गया था, हम मान गए ना आपका। हाँ, तब तो हम आप कहें गोरू बनावा रहा। अरे गोरू नहीं बच्चा, गुरु, गुरु। हाँ महाराज, अब भाषवा तनी के चेंज है हमरे हियाँ के ना। अच्छा, अच्छा। तो वो महाराज आप विद्वान हइये हो। हाँ, हाँ। और सथवा रहे वो विद्वान हुइहैं। अरे वो विद्वान नहीं है, वो बिल्कुल भोंड़ा है। सही? हाँ, उनका कुछ नहीं आवत जात है। अब का बताई चेला, हम आवत रहन तो कहन कि गुरुजी चलो हमहूँ आपके साथ है भ्रमण कर आई, हाँ, हाँ। गाँव देश घूमे आई। हम कहा चलो। आओ छोटे बाबा, आसन ग्रहण करो बराबर। हाँ, महाराज जी। और अब कुछ भक्त हमारे जो है, कुछ भोजन प्रबंध करे जात हैं, तो कुछ प्रसादी पा लीन जाए, फिर तब चला जाए। नहीं, नहीं महाराज, हम बिल्कुल भोजन के व्यवस्था करवाइबे। चला, ऐसा करो, हाँ। आप भोजन के प्रबंध करो। नहीं, बिल्कुल महाराज। छोटे बाबा, थोड़ा हम लघु शंका। नहीं, नहीं, ठीक है महाराज, सब निपटाओ। हाँ, जाओ महाराज, आराम से निपट के आओ। हाँ, बाकी व्यवस्था कुल होई। अब हमरे दरबार में आयो है, तो जौन कुछ होई पाई, तो हम करबे करबे। तो महाराज, आप अयोध्या में यहाँ रहा जात है? हाँ, अयोध्या में रहित है। तो आप ज्ञानी ध्यानी तो होबे करी हो। हाँ, ज्ञानी तो हइये हैं, अब गुरु के यहाँ अब 30 साल होइगा रहत अयोध्या में है, तो ज्ञानी नाहीं हैं, तपस्या और सथवा जे रहत रहे महाराज, ये कुछ है, मतलब जानकारी है इनके? अरे बैल हैं बिल्कुल। हाँ। हाँ, गुरु के यहाँ हैं तो सथवा रहब जरूरी है। ओम हरि ओम, हरि ओम, हरि ओम। बैठो महाराज, बैठो, हम अंदरवा चला जाई और मलकिन से कहीं कुछ व्यवस्था लेके आवे। हाँ, कुछ व्यवस्था लाओ चेला, भूख लगी है बहुत तेज। लाओ, व्यवस्था लाओ। लाओ, हाँ, महाराज कहें प्रसादी पवाओ। हाँ, लाओ चेला। हाँ, प्रसादी पवाओ। अरे महाराज, प्रसादी पाऊ। हाँ, पाओ महाराज, खाओ। अरे चेला, ये कैसी प्रसादी है? महाराज, आपे से परिचय मिला है। अरे तो ये घास और भूसा हम लोग खाते हैं। महाराज, बतावा गा रहा आपे। अरे हम क्या बताए रहा? आपे बताए रहा कि वह घोड़ा होए तो घास मंगवा दिन है, और महाराज आपे बताए रहा कि वह बैल होए तो भूसा आइगा है। आप सभी दर्शकों को हमारे तरफ से प्यार भरा नमस्कार। देखा दोस्तों आप लोगों ने कि संत महात्माओं में आपस में नहीं बैठता। हाँ दोस्तों, अगर यह वीडियो आप लोगों को पसंद आ गई हो तो आप लोग हमारी वीडियो को लाइक कर दीजिए और अपने यार दोस्तों में शेयर कर दीजिए। इसी प्रकार और भी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।